पिंकिया का पापा, नमस्ते। खुश रहो, खुश रहो पिंकिया का मम्मी। अरे, ई कैसे का तू दुबराई गयू हो? अरे, तू ऐसे दुबराई जाबू तो हमार कैसा शहर वहर में मन लागी? अरे, बड़ी दूबर होई गयू। अरे, जा पूछो अपने माई से कैसे दुबराई गएन। एक दाईं खाई लो, दूसरे दाईं दोहरौनी बदा नाई होत है। ई हमरे पाँचू का कहाँ पाई गयो हो? कैसे ये रहिया मिल गए? ये खिचड़िया लइके घरा आइबे रहे, अब अपना दिल्ली से आवत रहो तो कहाँ कहूँ मिल गए रहिया, कहाँ बैठा लियो अपने गड़िया? पा लागी दीदी। खुश रहा हमार भैया। अरे मने अपने जीजा के नाई चीन्ही जाब, जैसे रोडवा पहिया उतरियन टेम्पुइया से, तैसे देखेन जीजा टैक्सी बुक करावत रहे। बस वही में लगे हाथ हमहू लाद वाद लिहन खिचड़ी उरद उरद कुल। एक पंथ दुई काज होई गए, जानो जीजो से मिल लिहन, खिचड़ियो लइयान, त्योहार है। अरे नाई तो ई कैसे तू जानत रहो कि आज कौने टाइम I है? ई तो जानते रहो कि कल हियाँ बैठ लिहिन है, लेकिन ई कैसे यक्के टाइम या दोनों जने मिल गए, ई बड़े सोचे वाली बात है। अरे कुल किस्मत हुए, नाई तो अब्बे ही से साइकिल वाइकिल भेजतियो केहू का, तो वही पे लादी तो लइके आइत। और तू हमें कहे रही कि साइकिल से ना आयो भैया, गाँव में बेइज्जती हुई, सबका भाई मोटरसाइकिल से आवत हैं। तो हमरे टूटही मोटरसाइकिल रहा, ओका बेच दिहन, तो अब शायद साइकिलिए से चली था दीदी। अरे कहि दो जीजा कमा उमा के ला है कुछ दिए, तो हम जाई मोटरसाइकिल खरीद ली। अरे भैया, जीजा से काव कही, तोहरे बड़े खर्च में हई हमरे लोग। अबहीं देखो हमरे कोठरी में पल्ला नाई लाग है, जवन लाग रहा उ सरी के घुनी गए। अब उ जानो बिना पल्लवे का पर्दा लगाए रहित है, हमें पल्ला लगवाई बड़ा जरूरी होई गा है हमार भैया। का हो हमार सार, तू ऐसा लोफरई करबो, हीरो बना हो, बड़ा बड़ा जुल्फी राखे, जोकरवन घत कपड़ा पहिने। अब मने ई बताओ कि तुहे नाई चले के चाही चार पैसा कमाओ, अब कि चलो हमरे साथे दिल्ली। अरे जीजा, हम कहूँ नाई जा, मने एक्के पूत हई अपने महतारी बापे का, और हमरे एक्के बहिन रहली, अब त्योहारे कम से कम पहुँच जाइत हम, वहाँ चला जात अपने दीदी लगे, आए पाइब। तू डेरात हो कि हमें मोटरसाइकिलिया ना खरीदे के पड़े, कमाए धमाए लिया, इनके लगे पैसा होई जाए, अपने पैसा के लई लिया। अरे नाही भैया नाही, सुन सुन, ऐसन कौनो बात नाही है, बड़ा दिलदार है तोर जीजा। लेकिन चुप रहो, धीरे धीरे कह देबा, दई दियल करिहे 5-5, 6-6 हजार, बटोरे तो लई लिहे मोटरसाइकिलिया, लेकिन बूढ़ा हमरे ना जाने पावे। तो काहे इतना धीरे धीरे बोलत हियो? अरे तो का करी, अपन मूड़ा कटाई, अब बूढ़ा सुन नहीं ली हैं। अरे हमार भैया, हमन बड़े भागदार रहन, नहीं एक भाई एक बहिन रहन। आज चार छह जनी होई तो इतना कुल उरुद चाउर थोरो ला पौत्यो। अरे अब्बा देखे भैया, बूढ़ा देखिहैं तो खुश होइ जइहैं कि इतना कुल ला है इनके भाई। अब्बा जो तो 2-4 किलो लाए होते एक ठो गठरी में तो मुँह फुलाए रहती वह। अरे दीदी, तीन चार बहिन होती तो एकर आधा नाई होइ जात। अब अकेले रही तो दई दिही अम्मा ढेर ढेर। अब बाऊ पाँचू देखो हो, तोहार दीदी दुबर नाई लागत ही मर्दे, केतना दुबराई गई। हाँ, दुबराई गई, अब कहूँ नाई जाए का तुहे जाने। सलीम भैया आ है अरब से, उनके बेगम कही है तुहे अब कहूँ नाई जाए का। उनके बेगम कहत रही कि अब यहीं कौनो बढ़िया धंधा करो, बड़ा पैसा कमाए के ला है, बहुत बड़ा शोरूम खोले जात है, वहीं काम करो तुहू, अब कहूँ नाई जाए वाए दिया अब जाने। अच्छा सुनी थ लथरुओ आई गयो, लथरुआ बाँट लिही सो झींगुर से। हाँ, आई गए लथेरू, पहुँचते बाँट लिहिन दखिनहा से उनके जेठानी। काहे हमरे देवरानी बम्बई से आई जात वह नाई बाँट ली हैं, उनहू बाँट ली हैं, ना जाने कि ऐसे मलगब्बा मारे दी हैं। इनके लोग का बड़ा सक्का रहत है कि जे गउँवा में रहत है ते कमा कमा धरत है खेती बारी का अनाज पानी। जब अइहैं वो बाँट के अलगे होइहैं त थाह लागी केतना अंजा निकरत है, केतना बेचित है। ई ना जाने वही दखिनहा घत हमरो हाल होई, पहुँचते देवरानी हमार हमसे बटिहैं। उनके तो जेठानी रही बाँटी, हमरे देवरानी है बटिहैं। तो का भा बाँट लिहैं, हैं? तू और परेशान रह लियो। हे दीदी, अरे तोहरे बूढ़ा कहाँ ही, आई नाई? अरे गही दखिनहा किहाँ उनके बूढ़ा कान भरे, दखिनहा के बूढ़ा का कान भरे चली जानी करिया निहुराए माई। हे भैया, अम्मा का हाल चाल ठीक है कि नाई? अब आई गए तहार जीजा और एक रोज अम्मा से मिले आइब। का करी बाबू, बूढ़ी बूढ़ा के नाते निकरे नाई पाइत। अब भतीजे भतीजी हमार ठीक है, और तोहरे मेहरारू का हाल चाल ठीक है? पूछबे नाई किहन अब्बा, कहबो मेहरारू का हाल चाल दीदी पूछबे नाई किही। हाँ दीदी, उनका हाल चाल ठीक है, हरदम कहा नहीं जाओ कहूँ कमाओ धमाओ, लफरई ना करो, हीरो बने घूमा लो खाली। तो ई बरवा तनी छोट छोट कटाई लेते नाई नीक लागत है भैया, ई बड़ा बड़ा जुल्फी। नहीं दीदी, बार बार कटावे के ना कहो, फैशन है, हमें पसंद है बड़ा बड़ा बार, तू देखत नाई रही मिथुन कट हम शुरू से राखत रहन। रुक जा भैया, फोन आवत है केहू का। Hello, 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 hello. हाँ ललका, हम बड़की जिज्जी बोलित है। हाँ जिज्जी बोलो। अरे उ भली भाई, हमार अम्मा बड़ी बेराम ही नइहरे, तो हमरे भाई नाई आए पइहैं, तो एक पसर उर्द धरे होबू, दई देती खिचड़िया के दिना बनाए डारित खिचड़िया। हाँ जिज्जी, लई लिहा एक बोरा उरुद, हमार भैया लइके आ हैं, अबहिन जुरतीन उतरते हैं। और पिंकिया के पापो दिल्ली से आई गए, और दोनों जने रहियम भेटाई लिहे, तो पिंकिया के पापा बैठाई लिहिन भैया के हमरे। अरे ला है, आओ, बोरा के बोरा चाउर ला है, उरुद ला है, कमी नाई है, लई लिहा। अच्छा, पाँचू आ है तोहरे भैया? हाँ, पाँचू आ है, आओ मिल लिया। अच्छा, आई था, आई था, आई था, जोरती ना आई था। देख पचुआ, बड़की जिज्जी आवत ही, नमस्ते कइ लिहो। अरे पाँचू भैया, तू तो इतना बड़ा होइ गए हो, पहिले छोट के रहे हो, आवत रहे हो। नमस्ते, पा लागी बड़की भौजी। खुश रहो भैया पाँचू, और खुश रहो तुहू भैया खरहरी। अरे, ई तो बड़ा ढेर का उरद आ है और चाउर और हो खिचड़ी। हाँ जीजी, कहत नाई रहेन, अरे हमरे सभे नैहरे बड़ा दिलदार है, यहाँ के मनइयन घत नाई केउ है। हमारे जिज्जी, अब जो नैहरे जाए लागी, तो बूढ़ा 10-10 का नोट 200 रुपया पकड़ाई देली। हाँ, कि जौने ढेर कुल लागे नोटिया। हाँ, जान परे लड़िका होई कि ढेर कुल नोट पाई गएन तो खुश होइ जाब। अरे, हम नाई जानी थे 200 रुपया ली है। और भौजी बताओ आपन हाल चाल, गाँव घरी हाल चाल सब ठीक है? हाँ भैया, सब ठीक है। आपन सुनाओ। अरे का आपन सुनाई, पहुँचते देखेन ललका का दुबरान ही इतना, ओकरे बाद ललका हमरे ऊपर बरसे लागी, तुरंत गरमाई गई, कहत ही कि अब नाई जाए क है, नाई जाए क है तुहें दिल्ली। हाँ, ई तो बतिया सही है, सलीमो भैया आई गए, अब नाई जइहैं, लथियरू बाऊ नाई जइहैं, तो हमरे लोग यह कहन कि कह दियो अब की रुकिहैं भैया, खरहरियो ना जइहैं। तो भौजी अब यहीं रहे, काम नाई चली। देखा थी बड़की जिज्जी, इनका मन बहुत लागत है शहर में, अब हम नाई जाए वाई दियब। देखी था कि सलीमो भैया आई गए, नाई जइहैं, लथियरू नाई जइहैं, केउ नाई जाई, ये बहुत लबलबान रहत हैं। वहीं सलीम भैया शोरूम खोले वाला है, वहीं चला काम करा अनहू। बहुत रह लिहन इतना दिन अकेले, हाँ, अब नाई जाए दियब। ए भैया, नाई जानत हो, सबके मरद आई गए, अब नाई जइहैं, तो एनहू ठाने रही अपने मन मा कि नाई जाए दियब। हाँ, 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 बात यह है। नाही जीजा, अब यहीं कुछ करो, सही कहत ही दीदी। देखो, आपका अम्मा बाबूजी हरदम बेराम रहत हैं, और दीदी कैसन संभारत ही, कैसे करत ही, वो नहीं जानत ही। अरे हे भैया, अरे हमार रुपया पैसा दियो, हम जाई बाऊ, हम ड्राइवर मनई, हमारा काज होत है, इतने में तो हम दुई सवारी कहूँ ढोए हुई तौर। तो मर्दे और पहिले मांगे होत, तू वहीं बैठे बैठे गुटुर गुटुर बात पियत हो, लागत है कि यहीं कहूँ नस्केरवे का ड्राइवर हो, का बात लियत हो? नाही, हम यहाँ का ड्राइवर नाई होई, लेकिन देखी थे कि मिलो मिलावा में तोहरे लोग ई भुलाई गयो कि मने इन्हें पैसो दिए के चाही कि नाई। कब से बैठा है, अगोरी था। दे दियो हो जीजा पैसवा मन है जाए। अ दी था मर्दे, दियब ना तो का तुमसे मांगब? तो भैया लोग, हम्मे पहचानी जाओ, हम ललका के दुल्हा हुई, आई गयन दिल्ली से। अब बड़ा जिद करे ही ना जायो, केहू के मर्द अब नाई जइहें तो बाऊ हमहू नाई जाब, हमहू रोज अब वीडियो में भेटाब, चीन्ह लियो हम्मे। हाँ, चीन्ह लियो सब जने, मक्खी कट मोछ नीचे है जीजा क हमरे, और जौन ऊपर क मोछिया है, उ नीचे में कोइया गिरा है। और इहो चीन्ह लियो सार हुआ हमारी है, इनका नाम है पाँचू। इनके जय भाई रहे, तय जने मरि मरि जात रहे, तो इनका अम्मा जिए जागे कत्ती इनका नाम रख दिए रही पाँचू, जुल्फी रखाए हैं, देखो। हम ललका दीदी का भाई हुई। हे भैया सुनो सब जने, आज कमेंट बॉक्सवा में ना एक ठो वीडियो का लिंक डारे हई, तो जब सब जने कमेंटवा करे जायो तो वह वीडियोवा का लिंकवा टच कई के हथवा से उ वीडियोवा देख लिहो। उ चैनल हुए एक जने ब्लॉग बनावाला, उनका नाम है MRRK। वही कमेंट बॉक्सवा में दिहा है उनके लिंकवा, हथवा से टच कई के देख लियो हमार भैया आज उनका ब्लॉग। और जितना हमरे कमेंट करे वाले वीडियो में हो सब जने सबका चीन्हित जानित है भैया। और वहू में कमेंट कई दिहो कि जने उनके ब्लॉगवा आज देखी हमरे लोग, तो हमें कमेंटवा पढ़ी कि के के जने हमरे वीडियोवा में से इनके माए कमेंट करे। कई दिहो हमार भैया, बड़ा रिक्वेस्टेड वीडियो है उ। हाँ भैया, MRRK नाम है उनके चैनल का। बहुत परेशान रहत है, बड़े है दिन से वीडियो बनावत है, अरे बड़े है दिन से। और फिर चलत वलत नाई है उतना, लेकिन बहुत बढ़िया वीडियो बनावत है भैया, ब्लॉग का हुआ। और देख लिहो सब जने, और आज जौन लिंक डारब ही, वह में जाई के उनके कमेंट कई दिहो, लाइक कई दिहो आप लोग, कि जौने उनहू का मन तनी उ होई जाए। हाँ भैया, देख लिहो, कर भला सो हो भला, का करे का चैनल का नाम हुए, बोल दिहन उनके। हाँ, और का करे खाए, देख लिहो आप सब। अब कमेंटो हमरे लोग सझवा के पढ़वाई झिनकुआ के बप्पा से, नाई तो हमरे दुल्हा आए गए हैं, इन्हीं से पढ़वाई लेबै कि मने के के हमरे चैनलवा में से उनके चैनलवा में गए कमेंटवा किहिस। देख लिहा जाई भैया, अभी तो हम केहू के जानित वानित नाई है, ना आपे लोग से परिचित रहन और ना वनही जे चैनलवा बनावत हैं ब्लॉगवा के, लेकिन आप लोग देख लिहा जाई, अब हमहू जान जाब उनका चैनल, हमहू देख लेबै आज वीडियो उनका। हाँ, जैसे 5 मिनट का ई वीडियो रहा देखा गया है, वैसे 2-4 मिनट का उनहू वीडियो रहत होई, और कितना देख लिहा जाई आप सब। हे भैया, वही कमेंट बॉक्सवा में लिखब, ठीक है? और दिव्या बहिनी कहत रही कि हमरे सिद्धार्थ नगर जिला पे वीडियो बनाओ, बहुत परेशान ही। तो ठीक है बहिनी, कहियो सिद्धार्थो नगर जिला में आइब, घबराओ ना। और वीडियोवा शेयर कइ दियो बहिनी दिव्या, सबके लगे सखी सहेलर व्हाट्सएप पर। और MRRK पर कमेंट कइ दियो बहिनी, पढ़ब आज सझोक पढ़वइबे सबसे। इन्हीं लोग पढ़ के सुनइहैं, देखब के के वह चैनल अब गए कमेंट के, लाइक कइ दियो उनके वीडियो। बड़ा मेहनती लड़िका है बेचारा, चेहरवा देखो तो बहुत मेहनत करत है, बड़े शरीफ हैं। बहिनी, हमरे परिचित का वह नाई हुआ, हमरे लोग का परिचित का नाई हुआ, लेकिन हमरे झिनकुआ के बप्पा मन के ब्लॉग बड़े दिन से देखत हैं, तो कहिन कि लाओ एक दिन अपने चैनल में नौवा लइ ली, बड़ा मेहनत करत हैं, तो उतना वन्हे नाई देत है, रिस्पांस वन्हे नाई मिलत है ढेर, तो हमरे झिनकुआ के बप्पा कहिन कि अब लाओ वीडियो में अपने नाव लइ ली, बड़ा मेहनती लड़िका हैं, मेहनत इतना करत हैं, तो काहे ना कहि दिए कि हमार व्यूअर्स उनहू के जाए वीडियो देख लिहे, तो देख लिहा जाए भैया लोग, हाथ जोड़ी था आप लोग से। हाँ, उनहू के वीडियो में आज लाइक कइ दिहा जाए, कमेंट कइ दिहा जाए, तो सजोग पढ़वाई सबसे कि के के हमरे लोग का बात माने रहे। देखो, आप लोग के मनोरंजन करती आई थे, आप लोग का बहुत मोहाई था हमरे सब। और सुने, आज संझा वाला वीडियो देखे के ना भूला जाई, राइट टाइम 6 बजे वीडियो पड़ जाई संझा का है, और बहुत हंसी वाला वीडियो है, देखा जाई जरूर। हे भैया, 6 बजे वीडियो डरिहैं इनके लोग, हमहू देखब, देख लिहो आपो सब।